अरे, कहेन सेंट आटे, देखा महकत है कि ना, पता ना, नुंगरी मार देन, तब हमका ओकरे बाद कुछ पता ना चला का। तोरे तो दिमागवा कहाँ से आवत है? इतना दिमागवा हमरे बा, हमका सबूत दे के रहन इनका। यार जीजा, कब में कपड़वा हमार उतार लेहा तू? वो कहत ही। का कहत बाटे? हम आलू प्याज के सब्जी बनाउब बस, ठीक बा? अरे हम आलू प्याज के सब्जी की बात नाहीं करत ही। तो हम तोरे खातिर पूड़ी ना छानब ए गर्मी में। अरे पूड़ी कचौड़ी के माई, हमारे कहे के मतलब है गहनवा। अबे तोका गहना कम पड़ा बा? इतना गहना कम बनवा के लाए बाटे? आपन घर फूक के हमका तमाशा ना देखे के बा, ठीक बा? अरे घर फूक के तमाशा ना देखे के बात हम करते हैं, हम कहते हैं गहनवा होई का बा? रखे तो बाटे, और का होई गया? हम रखे ही। तब? अरे रखे तो रहे, लेकिन पेटिया में हइये ही नाहीं बा। पेटिया में हइये नाहीं ना। देखा, इतना बड़ा मजाक ना करा, नहीं तो हमरे दिल के दौरा पड़ जाए। अरे दौरा पड़ गए, लाओ गहना द्या। ऐसे बोलत बाटे जैसे हम रखे बाटे, ताला चाबी तू मार के रख्या, गहना तू पेटी में भर के रख्या, हमका को देखाऊ बिना ना देहा हा। देखाऊ बिना ना दिन, जब धरत रहे तो देखिस के? उ तो हमने जबरदस्ती गए देख लीन तनी के। तो काहे देखू जबरदस्ती का मतलब? तू ही ले आओ गहना, निकाला फटाक से। हम कहते कोनो सबूत बा तोर पास? सबूत के बात जिन करा, हम बता देता ही, रखे तू ही न बाटू। हम कहते घरम का हमाई नहीं, घरम बहुत मनई बाटे। घरम तू ही यहाँ जान ल्या, और मनई ना लई जाइए। हमका तोरन ऊपर भरोसा है, तू ही रखे बाटू। हाँ भाई, हम दूसरे के घरे से आई ना, ई बिना हमरे ऊपर भरोसा ना बा, और सब तोरे घर के मनई है। एमा दूसरे तीसरे के बात ना आए बा। पेटिया जब हम पेटिया में रखत रहे, तू ही रहू और क्यों ना आए रहन, समझू कि ना? हमका तनी देर में गहना चाहिए, नहीं ठीक होए ना, बता हम दे। गहना रखे ना ही ठीक बा, ज्यादा हमरे ऊपर इल्जाम जिन लगावा। दीदी, दीदी हो, दीदी, दीदी, जीजा कहाँ बाटेन बताओ तो, इनका रोज रोज का नाटक होइ गया है। बैठा, तनिक पानी पी लेना। हम पानी वानी पियब ना, इनके खिया के बता देते हैं। कहाँ बाटेन, ई बताओ बस तू। वही खेतवा में गा बाटेन। खेतवा में इनका, रुका बताइत हम। हाँ, दिमाग खराब हो गया है। जब देखा हमरे बहिन का तउआने रहत है। हम आपे काम करी कि रोज रोज तोरे खिया पहुंचे रही है? का इतनी हिम्मत है? कैसे हाथ लगाए तू, आए? अरे, ऐसे करके साले न तो तुम्हारा ना, अरे हम हाथ छोड़ दे। अरे आए, हाँ? हट जा। का दिमाग खराब बा, तू हमरे भाई के मारबे आए? मारब ना बहिन का, लठियाउब हम, बता देत ही। कैसे तू मारबे आए? एका हमने उठा के फेंक दे। हमरे भाई के मारबे तू, हाँ? ई बतावा, तू इनका केथा बिना बोलाया, केथा बिना आया है बे, हाँ? अरे यार, रोज रोज झगड़ा करे रहत है, बतावत है, आई लिया जाए इनका। अरे झगड़ा करे, झगड़ा का जर जाना था का है कि चले आया है हियाँ टक टकान। अरे यार, तू बिना मतलब का झगड़ा करत है, हम तोहका जानी थी, जहाँ झगड़ा ना होए के रहे ना, तू पहुँच जाबे, हुआँ झगड़ा होइ जाए। एक बात सुन ले, हियाँ बहनी औरे आ जा, तउआया ना। अरे तो का करे, कामे करत है, तउआए वाला काम करे, तउआब ना, बतावत है। हमरे बहनी के गहना चोरी भा, कहाँ रखे हैं, बता दी बस। अरे यार, का ये चोराए हैं? कौन सबूत है तोरे लगे है? हमरे पास सबूत है। अबे जौना सोनारे खियाँ से लइके आए है, हाँ। जौना, ए नहीं देखत रही, ए नहीं देखी रखत बस, और तो देखिस ना है। डायरेक्ट हमरे ऊपर इल्जाम जिन लगाए, बता देते, ठीक बा तोका? अच्छा। अच्छा, अच्छा ना करा, बता देते ही तोका हम। मतलब तोहरे बाप हुआँ से तोका सिखाई पढ़ाई भेजे हैं, तू बतलान होबू अपने बाप से ना। एक बात बताई, डायरेक्ट हमरे लगे फोन गवा, डायरेक्ट हम आए, आए? अब तू जौन अटे इल्जाम लगावा करा, बता देता ही, चाहे खुदे चोरा के धई लेवा, तोका पिए कम पड़त रहा होई। साले नहीं तो तोहरे बाप का पीत है, हाँ? तोहरे बाप का पीत है हम? अरे यार, अपना पिया थे, का करे पिया थे? हम जानते पैसा कम पड़ा है ना तोरे लगे। साले अगर सबूत जौन दिन दई देब तोहका ना, ओह दिन बता त का करबे, बताओ। आए? हाँ। कुछ ना करब, गलती मान लेब। काहे गलती मान लेबे? जौन दिन सबूत देब ना, वही दिन तोहका मुर्गा बनाउब। हाँ, ठीक है, हम खाए लेब, कोनो दिक्कत ना बा। खाए वाला मुर्गा ना कहत ही, बता देत ही। हम कहते मेरे भाई के ऊपर हाथ ना उठावा करा, जौन बातचीत करा करा। हाथ ना उठाओ तो फिर जान ला भाई, लाता उठ जाए। आज हम सार और सब भूल जाए, जब साला हमरे ऊपर हाथ कैसे लगा। ए दीदी। ए भैया, चिंता ना कर, हम ही। ए, देखा, चोट्टिनिया बोलती है, ये का कह रही है? ए जीजा, जबान संभार के बोले, तू चोट्टा। ए साले, तू चोट्टा, तोहार पूरा खानदान चोट्टा। खानदान में जाए जिन जीजा। दीदी, तू देखा। आवा। बहुत तू ना मारा ना, ठीक बा, नहीं तो हम तोका का करी भैया इनका? कुछ ना दीदी, जौन आटा तू तैयार हो, चला घरे बताई हम। इनका रह जाए, इनका देख ले तोका बाद में। अरे जा, तोहरे 52 जने आए न, 52 जने गए न, तब आटे जौन अपने बहनी के बियाह हमरे साथे कइ दिहा लाई। अरे यार, तोहार किस्मत अच्छी रही ही, जौन हमार बहन तोहरे साथे बियाह कर ली, ना जिंदगी भर रंडुए रहता तू। चले नहीं तो ज्यादा बोलबे तो भाग भैया। आ जा यहाँ पंचायत करे। ससुर के नाती, चले तो भाई तोका हम बताई, सबूत आज देवाइत करे रे। दीदी, तुरंत जा तैयार हुआ, हम इनके हियाँ 1 मिनट रुकब ना, बता देते हैं। तुरंत बैग लेके आओ, तुरंत चलो घरे हम। हम कहते हैं पानी तो पी ले तनी के। पानी दानक मारा गोली, हम इनके हियाँ के कान न खा। तू जा तैयार हो जाओ, बताई हम। तैयार का हो, बैग ले लेते फिर चलते हैं। हाँ जा, बताओ ले, इनका ई मजाल, हमका मारिन है, कोनो इज्जती ना है हमार। रहा तोका बताई थी हम। कहा था साले साहब? अरे कुछ कहा जिन, बता देता ही, हमसे बोले ना। अरे बोले वाली बात ना ना, हमका तो जौन कुछ भा मान ले भा। अरे भा, बोला घरे मार दे, बताओ जौन कुछ भा भा, हमार कोनो इज्जती नहीं है। अरे हम ओकर बात ना करते ही यार, एक यार परफ्यूम लाए रहे यार, देखा है कि खुशबू सही है। हाँ, पावर है अम्मा। बहन भाई हमका का समझे रहे है, लंठ समझे बाटे सारे। अब तोहका सबूत देब हम। चलो भैया। जाने भैया, उनके गलती ना बा, गलती हमरे बाटे। मगर का करी, अब सब काम अपने मन के करत रहने। ई बिना गहना चुरा के मैं रख ली, नहीं जानते ना तू। का बा भैया? हैं? का भा? का भा, अब झटका लाग गा? हैं? तू कहाँ हिया? अरे हम कहाँ हिया, हमका ई सब करे के पड़ा। ई बताओ, गहना तू रखू और कानून दुनिया के बताओ, तो हम रखे ना, ना ले ना, ना चुराई ना, ना। हमरे भैया कहाँ गए? तोरे भैया कहाँ गए? चला दिखाई तोरे भैया कहाँ हैं। कहाँ, कहाँ ए अब धरतिया है? वैसे चला, पैदल चला, समझू कि नहीं? हम कहा थे लियाए चला ना। तोरे भैया के सबूत चाहत रहा ना, वही सबूत अब दे। चला तो बताई। अब पैदल। बैठा ले। हम कहा थे पैदल अब। बैठ जा आराम से, ना तोरे झटका लाग सकत, बता देत ही। का भा? तू हमरे भैया के लैट्रिन में बंद कर दे, हाँ? ताहे सारा दिमाग खराब बाटे। ए, ससुर के नाती हमका मारत रहे ना, मारे, अब मारे कह दे। अरे हट जा, खोले दे पहले। हाथ गोड़ सब मुंह बांध के हमरे भाई। अच्छा निकाला इनका। का हम निकालब, निकाला? अरे हमर सुना साले साहब, निकालब ना। अब तू चला तुरंत मुर्गा बना, तोहार बहिन गहना चुराए है, अपने मुँहे बताइस। का दीदी? हाँ भैया। अब बतावा, निकला चला मुर्गा बना तू अब। आवा, भागी आवा। यार जीजा यार, लैट्रिन में गरमत रहन, बहुत पंखा लगवा दे होते हैं। तोका पंखा ना, एसी लगवा दे साले, मारा तू कैसे हमका? अरे यार जीजा, उ जान ला मजाक कीन के बा इतना। अरे, ये तोका मजाक लागत है यार। अरे यार, सार बानन चलत है। वो काहे? तो कहते गलती होई गई तो होई गई। तू तो बोलू ना। का हम बोलती नहीं, हम तो एक शब्द बोलते ही, गलती होई गई तो होई गई। ऐसे परा रहिए ना, खोलब। अरे, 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 नहीं, खोला, हाँ। खोला, खोला। खोल के भैया निकलिया। साले, मोर सन काहे के रखे है तू? चला, चला, ये जान ना पाया का? अरे, can Saint आटे देखा, महकत है कि ना, पता ना, नुंगरी मार दे, तब हमको ओकरे बाद कुछ पता ना चला का। तोरे तो दिमागवा कहाँ से आवत है? इतना दिमागवा हमरे बा, हमका सबूत दे के रहन इनका। यार जीजा, कब में कपड़वा हमार उतार ले हा तू? अरे तोहरे बेहोश भए के बाद कपड़वा उतारे, अगर ना उतारे होई तो तोहरे दीदी कैसे बतौती? सब तो रस्ता में जाती यहाँ, जानता भैया, गहनवा हमहिन चुराए ही। ए, साले, कहत रहे ना तू पूरा खानदान। ए, जीजा। का भे करता? चला मुर्गा बना बताई। भैया रे नमस्ते, आप सबका वीडियो कैसे लाग कमेंट में जरूर बताइए। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करिए, शेयर करिए और जे नए हुए चैनल पे, चैनल का सब्सक्राइब करिए। भैया वीडियो भैया इस समय बड़ा ना बन पावत है, ए बिना कि थोड़ा हम बिजी है, बिजी एह बिना है, हमरे बहन की शादी पड़ी है। और एहमा का है कि बीचे खाने वीडियो मान ला नाही आ सकत। ए बरे कि आप सब जानता है, अगर अकेल हम तो है ही घरे में, तो आदमी के ज्यादा काम पड़त है। अबहीं ज्यादातर हम जात ना है जीजो खिया, ए बरे जीजा के वीडियो में आप सबका हम दिखात ना होबे। तो बस एक के बात आप सबसे कहबे कि अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का शेयर जरूर करिहें और कोनो गलती भय हो वीडियो में तो क्षमा करिहें। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।